देखत है भैया, कैसन सेब फरी बाटे, लाल लाल हमरे मा। के धइ ली भैया, ना ललकी दखिनैया आए जाथिन हमरे, तो देख देख एकदम ललचात हिन। अरे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। अरे यो नाहीं देखात हिन बड़की जिज्जी, पता नाहीं कहाँ गइन भैया। चली देखी, यह वाले घर में देखी। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। ए दादा हो, नाम लेते शैतान हाजिर। बोलब ना चाहे जितना ये गोहरावे दखिनहा। जब हम कौनो काम करे चली थी, तब इन्हन आए के फाटा पराथिन भतार काटी। बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी, कहाँ गयू बौरानी, बोलतिउ ना? आवा चला चली, एक जगह देख के आई एक ठी चीज, चला चली तूर लाई। आय, ई तौ लागत बा कुछ देख के आई बा। पहले उतर के चली पिछवा पिछवा करे जाई, जौने कह दिया कई घर में रहे। भैया सेबिया तूरे ही इन्हन मांग लिया थिन, बौखाहिन हैं। आपन कौनो समनवा देती ना इन्हन। का बा बहिनी दखिनहा? अरे हम हियाँ पिछवा है तोहरे। का मुआ जिज्जी, कब्बे से गोहरावत गोहरावत तुहका अबहीं सुनिउ हूँ। अरे बहिनी दखिनहा, जौन बाटे यही घर में रहन है, थोड़ी काम वाम करत रहन, हम कहन के आय गोहरावत बाटे, एक दायन केन, दुई दायन केन। तौके जब देखेन जंगलवा के, हम कहन, "ओ देखा, हमार दखिनहा बहिनी आय गए हैं।" ए तो का बा बहिनी दखिनहा, कवन चीज आय जवन देखे है तू, हैं? अरे मोर जिज्जी, ई ना पूछा कवन चीज आय, अगर तू नाव सुन लेबू ना, तो एकदम जान लिया तोरे रहाइस ना होए। ए काव दखिनाही, काव बताओ जल्दी से। ए जिज्जी, काव बताई, आज हम वही ओरिया खेते गए हैं ना, जौन बाटे, वहीं एक जने के मन केपी के फल बुआवा बाटे, बहु जुअर फरा बाटे, बहु। सब कहाथिन कि अगर वका खाए लेबू, खून बढ़ात है, मोट के होई जाबू। तो मोर जिज्जी उहे कहन, "चली तुमका बुलाए लिए, सैतिया तू दुबरायु गए है, चली तूरी लावा जाए।" सही मा रे, सही मा रे दखिनाही, सही मा, सही मा? तौ का जिज्जी, सही मा, तोहार कसम, अगर हम झूठ बोलत होई तो होत भिनसार तू ना रहा। भतार काटो, यस कसम ना खा कि हमहिन मर जाई। सही कहत है बहिनी दखिनहा, ए सैतिया हम झुराई गए हैं, दुबराई गए हैं। चला चली, चुराई तूर लावा जो खाए ली, जाई मोटाए। हाँ जिज्जी, चला चली, चला। चला जिज्जी, चला चली, ले लिया कुछु। चलबू पहिले, तूर के ही अचरवे में ले आवा जाए। हाँ जिज्जी, चला चली। देखा थे बड़की जिज्जी, जवन घोप्पा घोप्पा फरी बा। अरे यार दखिनैया, हमरे तो देखते है मुँह मा के पानी आया। बहुत जुआरा फरी बाटे, के आए बुए बारे दखिनैया? ए, तुका खाए से मतलब बाटे कि देश भर के पवारा करे से? तूर के लइके भाग चला, अनाज इतना महंग बिकात है, अगर जेके हुए आई जाए ना, तो जवन और पातर है, मारे तो जान लिया, हथवा गोड़वा तार तूर डारे। ए हाँ, दखिनैया तै सही कहत है, चल अगवा बढ़ चल। देखा था भैया, यस फराई आज तक हम नाय देखे रहन, जवन फराई फरा बाटई। आय दादा, यही के कहत केबी कई फल। करे दखिनैया? हाँ बड़की जिज्जी, यही कहत केबी के फल। ई 60 रुपया की एकठी मिलत है, 70 रुपया का। अरे भतार काटो, ई तो हमरे पुलहक लगा पेड़वा मारे फरा रहत है, सिर्फ उ छोट छोट रहत है। अरे उ दूसर फल आटे बड़की जिज्जी, देखियो नहीं तो का खाई लिया तो मरी जा। का खाबू तो भगवान ही खिया चल बसबू तू। अरे हाँ दखिनैया, तै सही कहत है, हमरे गौवा के गेदहरवे गा रहे स्कूल, और यह जान के उन्हन बिचवा मा के फोर के खाए ले रहे। बादाम आए बादाम, और खाए लिहिन, ओकरे बाद होई गए बीमार एकदम। तो आई एम्बुलेंस लई लई गई सबका जौन बा अस्पताल, और भर्ती कई दी 2 दिन तक का। उहे फला तो ना आटे लइके आए गए हमहू कहाँ तू रे इतना बलाए के लइके। या नाही बड़की जिज्जी, तू तो जवन मियल डरान है, उ दूसर फल रहा और ई दूसर फल आटे, ई केबी के फल बोलत या का, जौन बजरिया में बिकात है मार्केटवा में। का डीजल के पियड़ बोलत रहे, जौन खाए रहे उन्हन। हमरे दौरनिया के बेटौनो तो खाए रहा है, का उछिंदी धरे, ले ले भागन है, लेके गए अस्पताल। अच्छा बहिनी, उ तोरे दौरनिया के बेटौना रहा है? हम तो जनती नाय रहन वाका। ये तो बहस ना करा बहिनी, चला तूरा जल्दी से ले ले भाग चली। जिज्जी चला, जल्दी से चला। अरे बड़की जिज्जी, जल्दी जल्दी तूरा, हम तो तूर लेहन ती खप्पा, बड़का बड़का। अरे तो बहिनी दखिनहा, हमहू तूर लेहे है दुई गफ्फा बड़का बड़का। चला अब चली, भाग चली, ना जौने के खेतवा होए, आइ जाए तो जान लिया फिर बहुत बड़ा जान लिया बेइज्जती होए। हाँ, तू सही कहा थी बड़की जिज्जी, चला जल्दी से भाग चला जाए। चला बड़की जिज्जी, चला भाग चला। हाँ, चला बहिनी दखिनहा, चला। ई तो ललकी का आवाज आत है। नहीं, मान लियो, चलो, चलो भाग चलो तोरे सोन। तोरे सबका हमरे खेती मान लियो, फूंके के ताई मिला था। तू बहिनी ललका हियाँ काव करत है? रे भतार काटो मुँह बाए, कोहड़ा यसकई जवन बाटे, हमरे खेती फूंकत है, पूछत है, तू का हियाँ करत है? अरे बहिनी तोहार खेत आई, हाँ? नाही भतार काटो, तोरे आजा बाबा खेत आई। तू केसे पूछ के आयु हमरे खेते मा? तोहार वही दिन एक कटहर का तूर ले रहन है, बहुत जौन बाटे बात आवत रही तोहरे। भतार काटो, तू हमार इतना महंगा महंगा फल जौन बात फूंक दियो, केसे पूछ के आयु तू हमरे खेते? हम ना जानत रहे बहिनी ललका जौन बाटे। वा नहीं दखिनहा बलाए के लाइन हमका। ओ दखिनहा, ई बतावा, तू हमरे सखी सहेलर होई के हमरे खेत फूंकबू तू? हाँ?